अरे राम हो, इतना No, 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 no. ई का करता है तू? अरे, हमार गटइया पंचर होइ गिरे, ई ठीक करते ही। Oh no! ई का करता है तू? तहार कुल खुरपंचाई हम समझत हई। कल राती के अपने नैहरे जाए तो का हर के रहे ना, यही नाते तहार स्वभाव कुछ बदल गया है। देखा, हम इतना गया गुजरा नाहीं ही, जितना तू समझत हू। हम ससुरारी न जाबे तो हमार सोंड़ ऊपर जाए। वो तो हम जानी कितना गैर गुजरा है। अबे 2-3 दिन भर बाबू खींचा है, इतना हल्दी हल्दी जाए अबे ठीक ना है ने। दरअसल काम धंधा चलत नाहीं ने, कौनो काम बा नाहीं। हम सोचत रहे एक दाईं ससुरारी चला जाए, ढेर दिन होइ गया रहा सड़ुआइन से मिल जाए। ए, जाए दे, ढेर दिन होइ गया है, चला जाए, कौन वहाँ हम जाए घर जमाई बन के बैठ जाबे। मन कहत बा चले जाई, अगर ऐसे करबू ना, हम कसम खात ही कभू जाब ना, हम मोटू कसम खाए के कहत ही, हम जाब ना कभू ससुरारी। तोहर ये जिद रहे कि दिन जा, दिन जा, का जाता है। अच्छा जा, चला जा, तहार इतना जिद करता है, जा, चला जा। पर हाँ, जल्दी चला आए। अरे यार, गए ना कि तुरंत आए, फट से गए, फट से आए। वो तो हम जानता है। इतना प्यार से हमार सड़ुआइन बोलाए, कैसे ओकर दिल तोड़ गई। अब चले जाए। वह देखा, मेहमान आवत हैं, कौनो बात होत ना होगी। अभी काल देखता हूँ, गिट्टी आई रही, इन चला आवत हैं, आज बड़ा हल्दी में आवत हैं, कौनो बात होत ना है। चला देखा, आवत देखी, का बात है। बाबू, पा लागी। खुश रहा भैया, खुश रहा। पा लागी अम्मा। कैसे चला? बैठा। ए आधा बिट्टी, ए मोटू पापा आइए, पानी ले आवता। अब कष्ट दिन करा ना, हम अंदर हो जाते ही, वहीं बाटी अंदर हो ना, वहीं जाते ही हम पी लिए भाई। पता है, मेहमान आपन कितना लजात है, हमरा तो सामने पानी ना पिए। अरे पढ़ा लिखे है ना, संस्कारी है। हाँ, वही तो बड़ा छोट के लिहाज करत है। नमस्ते मोटू पापा। आई ठीक है। अउ साली, ठीक अहू? हाँ, ठीक है। यही बैठा, हम पानी लेके आते हैं। मिठुआ कहाँ रखे हो? मिलत नाई बा। अरे वो देख झउआ में होए। ला खाई ला, इधर से है। लाओ, लाओ, हम पी लेते हैं। जाते पनिया लेके आवे। जा, जा। No, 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 no. कहाँ भागा जाता? पानी पी ले तब जा। अरे तोरी बिट्टी के फोन आ गया बाटे, बहुत अर्जेंट में है, हम जात ही। भाई तो आया, आगे फिर भगा जाता है। अरे फोन कई दिन है भाई कि कहीं अर्जेंट भाग गया, कहीं का भा मोटू मोटू हमका लागत कुछ होई के का। जात ही। जा, जा, जा। पानी नाई तो कहाँ जाई ससुरारी? अरे रस्ते में भाई हम गाड़ी रगड़ ले भाई, भाई। चुप बे। ससुरारी के। ए टेढ़ू दादा, रच्चे रुका, रुका। टेढ़ू इधर उधर डब्बा लइके भागत आ कब से। आवा। का बताई राजू, चला गए ससुरारी। अरे राजू, रच्चे रुका, बैठता, का बात है बतावा रच्चे। का बैठी भैया? बैठे, बैठे। चला गए ससुरारी। जब ससुरारी बैठ गए, हमार सढ़ुआइनी आई, एक झउआ लड्डू लेके आई। पूरा देखा। और वही खाए लीन तब से गड़िया बंद ही होत बा। 10-10 मिनट पे हगत ही, हगत ही यही। इतना लड्डू खाई लिया? हाँ भैया। हाँ भैया, इतना लड्डू तो खाए के चाही। जब फ्री के पाया, पूरा ठोस के बहाई दिया, तो बहे ना गाड़ा और का करबो? भैया, ससुरारी जा तो रचा आराम आराम से खावत है। हाँ, ना फ्री के पावा था, का खिलावा? अरे राजू, मगर भैया ससुरारी क्यों जाया भैया? फ्री के पाया तो धई के रेला दिन, नाई हमरी के नाई तोहरो गाँड़ बहे, दौड़बे करबे डब्बा लइके।